और बताओ। हमार ठीक बा, आपन बतावा। जब ठीक है, यहाँ का करे आई है? रुकते नाहीं बा डॉक्टर साहब। का ना रुकत बा? कोल्ला। चक तोहार भला भाई, एका कुछ और बोल दे होत, टट्टी बोल दे होत, लैट्रिन बोल दे होत, लूज मोशन बोल दे होत। कोल्ला त कोल्ला ही हौ डॉक्टर साहब, केतना अंग्रेजी बोल ले। रुका, रुका। रुकते त नाहीं बा डॉक्टर साहब। हेलो। क्या? कोल्ला। अरे लो, ये बिस्कुट हटाओ यार। ये भगवान, क्या जुल्म है। कैसन होत बा? दांते से काटा ना कटी, मुंह भर भर के पी ले। क्या करूं मैं इसका? रहिया, हम दवाई लिख देत ही। अब कौनो फायदा नाई बा डॉक्टर साहब। टेबलवा लेके जाए सकी त घरे? काहे? थोड़ा पीला होइ गई बा, थोड़ा गीला होइ गई बा।